अरे याद सताए तेरी नींद चुराए, अब दिल न लगे दिलबर। आ गले लगा ले, मैं तड़पूं अकेले अब रात रात भर। याद सताए तेरी नींद चुराए, अब दिल न लगे दिलबर। याद सताए तेरी नींद चुराए, अब दिल न लगे दिलबर। आ गले लगा ले, अब तड़पूं अकेले अब रात रात भर। याद सताए मेरी नींद चुराए, अब दिल न लगे दिलबर। भैया बाबू लोग, आप लोग सोचत होवो कि कलुआ अइसन गाना काहे गावत है। काव बताई भैया, 15 रोज होइ गए, फुलगेनवा चली गई है अपने मामा किहाँ। और 15 रोज से हमार 15 साल बीत गया भाई, दिने नाई वरात बा कि कब आवे, कब आवे। रहिए ताकित है, आ यही के नाते रहिए मा आए बैठी थी कि के जाने गोबर ओबर पाथे निकर जाए, तो कम से कम भेंट मुलाकात तो होइ जाई। कहत रही, "जल्दी आइ जाब, जल्दी आइ जाब।" अब मने बताओ, हमार जीव नाई लागत बाय, का करी, रहिए ताकित हई, आवे जाए वालन से सबसे पूछते रहित है। हई है ढुरकुलिया आवत बा, पूछी यही से देखी आए कि नाई आए। फोन करेन तो फोनवे नाई उठावत ही, और पता नाई कब आई, कब नाई आई, कुछ बतइबे नाई करे ही। हमार एकदम जीव नाई लागत बा भैया बाबू लोग। आप लोग बताओ हम का करी, ओकरे मामा के यहाँ चला जाई का? हे ढुरकुलिया हे, हे ढुरकुलिया हे, सुन, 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 हे आ तो। का भे कल्लू भैया, का बहरावत हौ? अरे एक ठो बात बताओ तैं, फुलगेनवा अपने मामा के यहाँ से आए कि नाई आए? बताई तो भैया, लेकिन हम्मे 10 ठो रुपया चाही, हम्मे दे दो खंचा खावे, तब हम तुम्हें बताई पूरा रिपोर्ट। सरऊ नहीं का, हम दुनिया के चूना लगाई थे, हम ही चूना लगावे यहाँ है। हाँ, बताओ ये, भलाई के जमाने नहीं रहि गा है। अरे बताओ, 10 रुपया तो नाई बा बाबू, लेकिन 5 रुपया बाय, 5 रुपया ले लिहे ते हम तोका दे दिया बाय, लेकिन बताओ फुलगेनवा आए कि नाई आए, हमार जियरा लागत नाई बाय। नाई, नाई, पहिले 5 रुपया दियो तब बताई, नाई, नाई बताई हम कुछ, हाँ। बस सारे नहीं के, 5 रुपया कहाँ दे दी तोका? 5 रुपया हम धरे बाटी, हम खंचा खाए कत्ती धरे बाटी तो तुहे दे दिए। जाओ, जाओ, राय दो, बताओ चाहे ना बताओ, हम पता लगाई लेबै। हाँ, तब तू पता लगाई लियो, पता लगाई लियो, तब जानी हम। अरे बताए दे बाबू, बताए दे, 5 रुपया ले लिए तैं, बड़के बप्पा से मांगब खंचा अंचा खाए कत्ती, तब 5 रुपया दे देब तोका हम। नाई, नाई, पहिले नगद दियो 5, तब बताइब हम। भैया बाबू लोग, का बताई, दिल के मामला है, देवे के परी सारे के का 5 रुपया देही के परी। चला बच्चा, बड़के बप्पा से फिरू ले लेबे, का दे के पहिले पूछी तो फुलगेनवा आए कि नाई आए। या कलुआ, कलुआ रे, दहिजरा का पूत कहाँ मरि गए रे कलुआ? का हुए मम्मी? आई तो बाटी, रुको। हे बता दे सारे ढुरकुलिया, बताओ, 5 रुपया ले लिया, बताओ अब आए कि नाई आए फुलगेनवा? कल्लू भैया, फुलगेना आई हैं, लेकिन उनकर बहुत तबीयत खराब बा। और घर ही हैं, वो कहूँ निकरत उकरत नाई ही, उनकर बहुत तबीयत खराब बा। अरे सारे, ई का कहत है रे? तबीयत खराब बा तो अबहीं तक सरऊ तू हमसे छिपावत रहे हो कि नाई आई, नाई आई। तो ई बात रहा तो पहिले तुहे बताओ रहा, का भा है रे ढुरकुलिया, का भा है फुलगेना के? तबीयत खराब बा तो का भा है, कुछ जाने ले कि नाई जाने ले? कल्लू भैया, अपने मामा के यहाँ से फुलगेना जौने दिना आई है ना, वहीं तालाबवा में, अपने गाँव जौन पूरब तालाबवा बा, काली माई थानवा के लगा, वहीं तालाबवा में नहाए लिही दुई दाई। और ठंड पानी रहा और बरसतो रहा खूब। अब बरसत रहा, अब वहीं नहाए लिही, अब घरे आई, वनके बुखार धइ लिहे बाय, बहुत तेज बुखार धरे बाय। अब 3 दिन से बुखार छोड़त नाई बाय। अब घर ही बाटी, वो निकरत नाई। गोबर ओबर पाथे के रहा तो उनके अम्मा ले गई हैं, पाथ के आई हैं। तो कल्हिया हमसे मिली वहीं, तब हम पूछन, हम कहो, "ये चाची, ये चाची, अब फुलगेना नाई आई मामा के यहाँ से?" तो कहीं, "बाबू आए हैं, लेकिन उनका तबीयत खराब बा।" तब हम जानेन है। तो ई बात सरऊ तू अब हम्मे बतावत हौ, हाँ? अबहीं तक हम तुमसे यह पूछत रहन कि फुलगेना आई है कि नाई आई है, तो आवे या ना आवे ओकर बात नाई है, लेकिन तू का सारे पहिले बताइ देले रहना कि इनका तबीयत खराब बा। अच्छा कल्लू भैया, अब हम जाइत बाटी, हमार मम्मी अगोरत होई। रही, खाना बनाए ही, खाए कत्ती गहराए रही, और वही बगिया में हम खेलत रहन, तब अब हम जाइत है घरे। ठीक बा? जा, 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 ते घरे जा, जा, अब हम आइत है, जा। साला, हमें पता ही नाहीं रहा कि फुलगेनवा के तबीयत खराब बा। मने बताओ, हमार तबीयत खराब रहा, तो उ फल फ्रूट लइके आए रही। अब हम का लइके जाई, ओकर तबीयत खराब बा। कहाँ मर गए रे दहिजरा का पूत करेठवा, कहाँ मर गए? आइत है मम्मी, आइत है, रुक जाए, आइत है। कब से गटई फार फार तुहें दहिजरू के पूत गोहराइत हई कि आओ खाए लेव, आओ खाए लेव, तोहार पता लता नाई रहत है। 24 घंटा गउँवा में घूमे से तुहें फुर्सत नाई रहत है। यह टोला, वह टोला, यह टोला, वह टोला, चारों टोला घूम के मारत हौ, पूरा गाँव छानी डारत हौ। कहाँ नी कहाँ लुप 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 दिन भर घूमा करत है, खाए पिए के तोका जून नाई होला रे। अरे मम्मी, खानवै खाए आवत रहन, खानवै खाए आवत रहन, वही रहिया में ढुरकुलिया मिल गए। तो हम कहेन, "ढुरकुलिया कहाँ जात है?" तो कहत है, "गए रहन, फुलगेना के तबीयत खराब बा, नहीं दिया खाए गए रहन।" वह हम कहेन, तब मम्मी गोहरावत ही जाई, मम्मी पूछी कि हमरे तबीयतवा खराब रहा हमार, तब फुलगेना फल फ्रूट लेके आए रही, अब उनके खराब होइ गए, तो हम का लेके जाई? हाय रे मोरी मइया, हाय रे मोर दादा, ई काव कहत हे रे कलुआ? फुलगेना के तबीयत खराब होइ गए बा? हाँ? के बताइस है? अरे मम्मी, वह ढुरकुलिया बताइस है, कहत है फुलगेना के बहुत तबीयत खराब बा। अरे तब कल्लू तुहूँ फल फूल ले लियो और चला जाओ देखि आओ, और चलो हमहूँ चली देखि आई। फुलगेना के तबीयत खराब बा, तोहार तबीयत खराब भय रहा बाबू, तब उ अपने माई दादा से लड़िके आए रही देखे तुहें कि जाई देखि आई। अब ओकर तबीयत खराब बा ए बाबू, तो जाओ देखि आओ तुहूँ, और चलो हमहूँ चली थई, फल फ्रूट ले लो थोरे के, तब चली जाई हम ले आई फला। नहीं, नहीं मम्मी, तू ना जाओ, हम जाइत है देखि आइत बाटी, अब फल ले लेबे हम, रहाई दे तू, तू जाओ घरे, हम आइत बाटी, अब्बे आइत तब खाना खाब, ठीक बा? ठीक है, ठीक है, जाओ देख के आओ और तब आओ, तब खाना दीत बाटी। तबे तो भइया फोनवा नाई फुलगेनवा के लागत रहा, और फोनवा उठौतो नाई बाय, लागत है ज्यादा तबीयत खराब होइ गया है का? चली देख आई। अरे बाप रे बाप, बहुत हालत खराब बा। अरे दादा, बहुत तेज बुखार धरे बा। अरे बाप रे बाप, अरे नहको हम गएन है पनिया में नहाए, नहको गएन नहाए दादा, आए नहाए लिहन, हमार हालत खराब होइ गा है। हाँ, अरे एक कुल्ला कोनो चहवा दे दे दादा, दे दे, बड़ी ठंडी लागत बा दादा, बहुत ठंडी लागत बा। अरे भगवान, अब बचब नाई लागत है हम। कल्लू से अपने हम मिलू नाई पाई दादा। कल्लू हमार कान कहाँ बाटे? खबर पौते तो औते। कान कहाँ रहि गइन दादा? बचब नाई। हाय रे बाप, इतना तेज बुखार है, बहुत तेज बुखार धइले है बाय। अरे दादा, जाई कौनो डॉक्टर वॉक्टर के गोहरा के लेके आई, सुई उई लगवाई देई, नाई तो फुलगेना बिटिया के हमरे का होई दादा। बहुत हालत खराब होइ गए बा। एकर बाबुओ नाई बाटे घरा, नाई तो जाते कौनो डॉक्टर वॉक्टर बुला के लेके आवता। अरे अम्मा, जाए के एक गिलास पानी दे दो, हम पी लेई, बहुत तेज पियास लाग बा और ठंडी लागत बा, ठंडी लागत है अम्मा, बहुत तेज बुखार बा। दवैया तनी भर दे दो, खाए लेई, खाए लेई दादा, हमरे बहुत तेज बुखार बा, बचब नाई लागत है, बहुत तेज बुखार है, दहिया हिया कुल पिरात बा बहुत हमार। अरे अम्मा जा जल्दी, चाहवा बनाए ला जल्दी से, जा तो। अरे फुलगेना, तुहे का होई गए? ये कल्लू, तू कब आयो है हो कल्लू? अरे अब काव कही फुलगेना क अम्मा, आओ वहीं रहिया में ढुरकुलिया मिल के बगियो में हम खेलत रहन, त कहिस कि फुलगेना मामा के यहाँ से आई ही, उनके बहुत तबीयत खराब बा। तब मम्मी कही जाओ देख आओ फुलगेना के, तू ज्यादा तबीयत खराब होए तो ले जाओ डॉक्टर वॉक्टर के दिखाई दिहो, यही नाते हम चला आए। अच्छा ठीक बा, ठीक बा, चला आयो देखे। अब तू फुलगेना के लगे बैठो, हम जाई थे चाय बना के लेके आइत बाटी। आइ गयो तू कल्लू, आइ गयो। अरे हम तुहे देखे ना रहन, यही के नाते हमार तबीयत खराब होइ गया रहा। तुहे देख लिहन, हमार तबीयत हरियर होइ गए। अरे तो जवन तोहार हाल रहा, वह हमरो हाल रहा। 15 दिन तू मामा के यहाँ का हो गए, साला 15 साल बीत गए हमार। दिने नाई वरात रहा, हम परेशान होइ गए, कैसे जाई, कैसे जाई मिले हम फुलगेना से। तो वही रहिया में ढुरकुलिया मिल गया, वह बतावे लाग कि फुलगेना के तबीयत खराब बा। त हम चला आइन मिले कत्ती, देख के हमार जियरा गदगद होई गए। यही के नाते तुहे कत्ती फुलगेना देखा फल फ्रूट मम्मी हमार भेजवाए ही कि अपने पतोहिया के लई जाओ, दई आओ, खाई ले त ओकर तबियत उबियत तब ठीक होई जाई। हाय रे बाप रे दादा, तू आइ गयो, वैसे हमार तबियतवा ठीक होई गया। फल फ्रूट नाई लाए होते तो कौनो बात नाई रहा, लेकिन तोहार अम्मा हमें इतना मोहाइली। तब का, हमार मम्मी तुहे बहुत मोहाइली, यही के नाते तो फल फ्रूट भेजवाइस है। तू झूठे कहालू, तोहार मम्मी लड़ाका ही, लड़ाका ही। इतना मोहाइली हमार मम्मी, यक्का खबर जैसे सुनिस, ढुरकुलिया बताइस, तैसे कही कि अरे तुहे देखा आए रही फुलगेना, तो तुहू लइके जाओ फल फ्रूट मिले वन्हे, जाओ मिल के आओ, देख के आओ, और हाल चाल कैसन बाय पूछ चाँछ के आयो, ओकरा में ना होई तो दवाइयो कराई लिहो, कराई लिहो। लेकिन कल्लू, हम का बताई, 15 रोज हम मामा के यहाँ अपने रहेन, जियरा लागत नाई रहा, हमार जियरा लागत नाई रहा। तब हम बहाना बनाएन, हम कहेन तब तबियत खराब के बहाना बनाई, तबे पहुँचइहैं। अब आएन घरे, देखो, कहि दियन तबियत खराब बा, तबियत खराब बा, सब सेवा सत्कारो करत बाटे और गोबरो ओबरो नाई ढोआवत बाटे। हम आराम से दुई चार दिन बिस्तर पे रहबे, तब कौनो काम नाई करइहैं, कुल चीज लाए लाए दीहैं। और यही बहाने तू चला आवा करबो हमसे मिले। हाय रे बाप, तू तो फुलगेना हमहू से दुई कदम आगे निकरियो। साला हमही सोचत हन कि हम सिंगले पीस हई, लेकिन तू हमरो टक्कर दे दिया। अच्छा ठीक बा, ठीक बा, अब हम चलित बाटी घरे। अब बिहान वही गन्नवा के, पूरब गन्नवा के वही मेड़िया पे मिला जाई वही, ठीक बा? हम चलित बाटी अब। तू आराम से फल फ्रूट खाओ, बढ़िया सेहत बनाओ, बिहान मिला जाई, ठीक बा? ठीक है, ठीक है, हम बिहान 7 बजे आई जाबे, ठीक बा? तब वही मुलाकात होई।